या हो भाईकरा। का रे? माल बहुत तगड़ा लाए ही हो। का रे, एका कहाँ से लेके आए? अरे यार भाईकरा, तू रिपोर्ट है, भेजबो करबे, ओकर पूछबो करबे कहाँ लेके आए यहाँ। का रे, पूछी ना कहाँ से लाए है का? एका खेतवा लेके आवत ही हम। अबे सारे, खेतवा में हमार खटीवा बाटे, मशीनिया पर रखे रहे, हम कह रहे कि घाम ओम लग जाए। हम का करब तोहार खटिवा का यार भाईकरा? तू जब से आ, तू सब उल्टा ही सीधा काम कर। भाईकरा यार। तू यहाँ से निकल, तू, अरे, तब तापला ना, निकल ना यहाँ से। बाप रे बाप, ई ठंडी आटे कि मैयत आ निकारत ये है। मारे है हाथ गोड़ सब साला हिम टुन्न होइ जात है। हे भगवान, ठंडी या तो कम कइ दे, या तो इतनी कइ दे कि एकदम मस्त कइ दे। ये सब एकदम से चलता बने। ई हथवा गोड़वा टुन्न है, लकड़ियों ना फाटत गया है। ई गजब ठंडी लगी, जनवरी लगते में मारे है सब पिछवाड़ा फाड़ दे है। का रे? हाँ भैया। का बे, लकड़िया हम चीरत हई त तैं हियाँ चुप्पे चुप्पे तापत है? का करी, तापी ना, इतना ठंडी है। तापत है, ठंडी है, हम लकड़ी चीरत है अपना बरे कि तोहरे बरे? हमका खाए चीरत है? तोहरे बरे नाही चीरत है, निपोर धरे के। अरे यार भाईकरा, तो ठंडी में के खाए चीरत है? इतना ठंडी है, तापे के? तो का करबे दुआरे दुआरे जब सबके तपता तापे? और का करी? जा यहाँ बा बोरिया ले ले, जा बगियों से पाती होती बटोरे आवा। कौने कहीं जाई? ई हमरे को मुड़वा कहीं ऊपर कहीं चढ़ चला जा, पिछोरवा कहीं उतर जा, ऐसे चला जा रास्ता बा। ठीक है भाई, हम जाते, पाती बटोर ला दे। जा, जा बटोर के लावा। ठीक है भैया। जा, एक बोरिया बटोर के लेके आया। ठीक है भाई, ठीक है। ठीक है? हाँ। ये लकड़िया बची हमार, लकड़ी अब नाही लगावे के है, एक मुर्गा फंसा है। आवा सरऊ, इतना देर तू तापे यहाँ तो एक बोरिया तू पाती के व्यवस्था कइ दे तब ठीक है। बाप रे बाप रे, गजब ठंडी रेले यहाँ, मारे यहाँ सबके लीद निकाल ले यहाँ। निपोर धर के निकले का हम ताप ले, ये निपोर धर बगिया में जाके पाती बटोरा, पाती बटोरा। एक बोरिया पाती काट दे दी यहाँ। का तो पाती होती दिखात ना आया है, का हम पाती हेरी आवे। हे या थोड़े कुरामल लगा है, हम बटोर ले जाई। काहे खातिर? छे, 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 छे। एहन कुकुर टट्टियो कइ दिया। पता ना का निपोर धरे के पाती काट दे दे हैं यहाँ। अब एका भर ले जाइए, आप उहीं सुलगा दी, उहीं आप सूंघत पड़ा रहा ये। ऊपर ऊपर भर ले जते ही हम। ये ना हुए निपोर धरे, पता ना का परेशान करे यहाँ। आई बा हम तब बोन का बेन के लगे। हम जात ही अब लेके सुलगावत ही इनके हम। ई सार पाती बटोरे गया है, ये सार पेड़ काटे गया है। आग हियाँ बूती चली जाती है, पता नहीं का आदमी का करता है। आइए। हाँ, आइए। कुरो, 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 कुरो। अरे धीरम कुरवा, जो रच के बरात रहे, उहो लीप पोत के बराबर कइ दे है। तू निपोर से परेशान ना करा हमका, ठीक है? जब देखा दौड़ा यहाँ पाती लावा, पाती लावा। तो का यहाँ फिर बरबे का? अब एक ले ये कुरई दे है, एक बोझ, एक फूंका रच के। फूंका बरे ना, थोड़ा ताप ली। हाँ, थक गया है तू ना, हाँफत हाँफत चला आवत है। इतना ठंडी में पाती कहाँ हेरी हम? का रे? हाँ भैया। ई का भुसखाइन भुसखाइन आवत ये है? अरे यार भैया, सड़ी गली पाती है, सब बटोरे ये सब आटे। हमका तो सारी नहीं के। का रे? हाँ भैया। ऐसे में पाती ना गंधात। अरे यार भैया, का हम पेड़ों चढ़ के हिला गिला होता है क्या? पतिया जब सड़ी गली बाटे, हाँ। ये हम बटोर के लेके आवत ही। यार, इस काम करे नटवर यार। हाँ भैया। ई बरे बुरे ना यार, गंधात गया है यार। अरे यार, फूंक के बढ़ गया भैया। का रे, एही में गुहमुत ना बटोर के लेके चला है तै? तू यार हमारा दिमाग ना खराब कर, ठीक है? ती काहे गंधात गया फिर? हम ना जाने, पाती के पाती बटोर के लावत ही। एक काम करा। हाँ भैया। ई पाती बरे ओरे ना। तब का करे जाए? जा यार, वहीं बगियों से यार लकड़ी बिन लौटते हैं। हाँ। जा लकड़ी बिन लाओ, तोका आलू खियाओ। चला ठीक है, हम जाते ही। जा। लकड़ी बिन के आवत ही। लकड़ी लेके आवा, हम जाते ही आलू लइए एक भूंजी थी। चला ठीक है भैया। तोका आलू खियाओ मैं। चला ठीक है, हम जाते ही। हाँ, जा निकल ला। हाँ, जाते ही। जा निकल ला, जा बिन के लावा तो। No, no, no. सरवा, कवन पात्र गन्हात है यार ई। हे या, एक लकड़ी मिल गया है, एका रख देई, ओकरा बाद व्यवस्था कर ली, एक लकड़ी और काट ले, व्यवस्था कर ली। ओकरे बाद आज हमार ठंडी रात कट गए, ठंडी बहुत कड़ा के की है, हे वो काट ले तो ओकरे बाद चली। इतना बड़ा बगियन लकड़ी हेरक कहे यहाँ, कतो बगियन लकड़ी दिखात ना है, पता ना का लकड़ी लकड़ी करे यहाँ, कतो लकड़ी ना दिखात गया, ना गिरी है, ना परी है। अब कहाँ इतना बड़ा बगियन हेरी हम लकड़ी, कतो दिखात ना है। हे या लकड़ी खिमिली है, हे या लहा ले काप। के रखे हैं, एक अलग निकल ले आवे। ले भाग लेना तो ना पिटाई हो जाए। अरे भागा भाई। अब लकड़ी उकड़ी मिलत नाहीं बा, ठीक है, कहीं व्यवस्था कर ले ही। अरे कौनो सारे ताड़त रहन का हमार लकड़ी उठा लीजिए। हाँ, चली देखी तो। कौनो व्यवस्था हुआ ना है। कहाँ सारे काटे हम, तू हमार लकड़ी ले, कहाँ भाग जाता है? चला सारे, हम आवत ही तोरे घरे बताई, चला, आवत ही हमार लकड़ी ले, चला। मरे है सार गंधौर गंधौर रह के चला गया है, पता ना लकड़ी लावे गया है, पेड़ गिरावत है यार, दिमाग खराब करे है। लकड़ी लाए ही हो? अरे हाँ बे, कहाँ से लाए है? भाई करा हुई बगिया में गिरी रही ही। हाँ। लेके आए हम लकड़िया। बहुत बढ़िया काम करे रे। एका तोड़ा, तापा जाए ना। अरे तोड़त ही यार। का भाई का कुल्हरी लेके आई का हमका तोसे? अरे हमार लकड़िया कहाँ से चुरा लेते? अरे यार भाई का बगिया में गिरी रही लकड़िया यार। अरे कुल्हरी लेके हम काटत रहे, पेड़ काट दूसरी लकड़ी काटे गए तब तू गया ले आया है। हम तोका ना देखे तू पेड़ चढ़ कर। हाँ। का कर चुरा के ले आया हमार लकड़िया तू? अरे यार बगिया में गिरी रही, चुराए ना हम लकड़ी, ठीक है? गिरी ना रहे, ओका रखे रहे ओका काट के। हम ना देखे तू रखे यहाँ। हम बगिया में पाए ही। बगिया में पाए हा? एक तो सारे चोरी, ऊपर से सीना जोरी, तोका है ना एक लकड़िया रही लावे बरे। अरे यार भाई यार, हम ना जानन के लकड़िया अटे यार। ई ना जानत रहन तोहार लकड़िया अटे। ठीक है, हमार लकड़ी दे ना, हमार लकड़िया बा भाई। ए, तू लकड़ी उठावा हियां से, निकला हियां से। हाँ। तू का मार देबा, सरी सरी लकड़ी उठावा, ये भागा हियां से। सरी लकड़ी है, तोड़ ले होते जाए के, तो हमार का कर उठा ले है? तो का अपने बाबू के हम काटे यहाँ, तू दूसरे के हम काटे यहाँ? हम अपने हम काटे हैं, दूसरे के हम ना काटे हैं। करे। रखे रहे तो उठा ले है। जब ये अपने में काटे रहन तो काहे के उठा लाया लकड़िया? अरे यार भैया, ना जानते काटे हैं यार। जा यार काका, हाथ जोड़ते, जा, गलती हो गई। हाँ, दोबारा कान पकड़ते हैं। ठीक ना होए। निपोर धरे कान पकड़ते ही तो का कुल्हरी ताना तो उठा लकड़ी, यहाँ जा, यहाँ से। हाँ, जाते ही। दोबारा ऐसे चोरी करबे ना, बोल लतियाओ। हाँ, ठीक है। जा यहाँ से ना भाई, तू लतियाओ। ठीक है। तोका साले पागल साले नहीं के भेज दे, तोका हुई लकड़ी मिली लावे बरे। भाई, ये हुई पक्की लकड़ी गिरी रही यार, का करी? ले चला लकड़ी के हम। सुन पहले। हाँ। अब चोरिन करे उतरुए यहाँ। हाँ। एक काम करा। हाँ, बतावा। अब जा दूसर कोनो माल लाइ के लेके आवा। चला, ठीक है, हम जाते हैं। जा। हाँ, ठीक। जा, दूसर लेके आवा। ओकरे काम से जिला सारे कह के। से सरू कुल्हरी से मरिहे, काट डाब तोका इहो जान ले हा। एक ती साला ही लइया के काज निकाव पाती रख दे है, निकुरा फाटत है, धत तेरी की। सरवा का जलागा सार, दूसरे के लकड़ी लइया की चाइन के रस देखा आपकी काव लइके आवत है। एक ती पाती का लइके आ सार, बड़ा है गंधाती। का जी कहाँ से लइके आया है? ला भाई करा। का रे? हाँ। ई के कुर्सी लइके आए? भाई करा कुल्हरी लाके का चीर डबा दे, तो तापा जाए। अरे आ के कैसा रे ई? अरे यार, वही लइके आवत ही हम चुराइ के। लागत आ फिर कौनो मुसीबत तैयार करे है। एका चीरा पहले कुल्हरी लाके। कहाँ से लहाए का? अरे वही घर घर है यार, यो घरे घर है। अरे यार, तू क्यों लहाए कुर्सी रे, बिगड़ा ना जा सारे। जब बिगड़ा देखा जाए। अरे यार, हाँ फिर भाई, लेके आए क्या, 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 क्या? का बाटे हो? का भाई, लेके आए? लकड़ी अटा और का बा? लकड़ी आई? और का? ते मैं से बने का, मैं से काम? का? तो हाँ। तो मैं कुर्सी आई। का रे? तेरा आया क्या? तो सारे नहीं के फिर इनके कुर्सी लेके चला आए। ई सोना चांदी ना अटाए। इते मेरे से बने एकदम बेसम। अरे रुका, रुका, रुका। का रे, तोका सारे दूसरे के लकड़िया मिलत लावे बरे? अब का करी अब? अब यह लकड़िया अटे, कुर्सी अटे। अरे लकड़िया कुर्सी अट का करबे, के घर दीवार लगिया के ताप लेबे? अब का करी अब, ठंडी है, हमका तापल कुलेला चीरा का जल्दी जल्दी। तोसी तो यार हम आज जू भी आ गए यार, तोका नहा के बिना हम बोलाए है, अच्छा खासा बरत रहन, ई पता ना कहाँ गोबर लइया के रे दे सारे, एक तो गंधात है, और ऊपर से लकड़ी लावे भेजे गए, तो ओकर लकड़ी चोरा के लेके आए, इनके कुर्सी उठा के लेके आया है। अब का करिए ठंडी में, हम कल उठा ले जे तापा जाए। तू ले जा भाई, ले जा अपन कुर्सी, जा ले जा। तिमला बचन के आए, जा चाय के तोल ला खूब। का रे सरवा? हाँ भैया। कबे ते दूसरे के सामान है, वो उठावे में तोला, तुला एकदम से। और का करी यार? अरे यार, कौनो जा दूसरा लकड़ी लेके आओ चोराई के यार, तू यार जब चोरिन करता है तो कायदे से लेके आवा। ई का बटे, कुर्सी बनिया नहीं उठा के लेके चला आवत है। चला ठीक है, का लेके आई अब हम भेज के? जा कौनो के उठा ले आओ, दूसरा लकड़ी लेके आवा यार। चला ठीक है, हम जा लेके हाँ, आओ। जा। हाँ, ठीक है। धत तेरे पगले की, देखा सारे अब की क्यों घरे दुआर छाने जिन उठाए लेके चला आया। एक तो हम एक पाक गए ससुर का एक गंधौरा पाती लगिया के रख दे सार निकुरा फाटत है। आपकी कौन मुसीबत नहीं लेके आवत, पुराने लेके आवत है। ये इतना अच्छा खासा हमार बरत रहन है तो पता नहीं कहाँ से चला आए ससुर कही के मारे नाश के दिन हम आगियो सब लई जाई ले यहाँ। आ एक से एक नई नई मुसीबत लेके चला आवत है एकदम से। ले आओ भाई करा। का रे? माल बहुत तगड़ा लाए ही हो। का रे, एक एक कहाँ से लेके आए? अरे यार भाई का तू रिपोर्ट है, भेजबो कर दे, ओकर पूछबो कर दे कहाँ लेके आए यहाँ। का रे, पूछी ना कहाँ से लाए है का? एक और खेतवा लेके आवत ही। अबे सारे खेतवा में हमारे खटीवा आटे, मशीनिया पर रखे रहे, हम कह रहे कि घाम ओम लग जाए। हम का कहब, तो खटिया आटे यार भाई करा। तू जब से आया, तू सब उल्टा ही सीधा काम कर। तू ये निकल, तू तब तापा ना है, निकल नहीं यहाँ से। सारा एक से एक पागल मिल गया यहाँ, नई नई मुसीबत लइया खड़ी कइ दे यहाँ। अब ये देखाई ना पड़े, ये ससुरी गंधात ये इतना के तपउक ना मन कहत है, तब न करब तब तक। साला पनौती आदमी का जनी कहाँ से चला आया है।